अले अपन दीदी बताई ना, बियाह तब हुई। आलिया मुतु लाथे प्याल तय ललाई तब हुई। अले अपन दीदी बताई ना, बियाह तब हुई। अरे होई, होई, अरे जल्दी होई। अलिया पंडित जी, जल्दी से फलदान वलदान तलवाओ, मंतल वंतल पढ़ो, नाई तो हमले तो डर लागत है दउआ में तौनो भाजी ना पाल दिया। अरे मर्दे मने लड़की देखिया हो के भाजी पारी हो? अरे बाऊ, जैसे तू हो वैसे लड़किया ही तो भाजी के पारी। अरे गन्ना बन्ना कुल बहुत बढ़िया बैठा था पंडित जी कि नाई? अरे कुल गन्ना बन्ना बढ़िया बैठा है, लड़किया देखा गए रहन तब कुल फाइनल होई गए रहा। 30 का छत्तीसो गुड़ा मिलत है। अलिया पंडित जी, मंतलवा अंतलवा पढ़ो नाई, हम कुल जानब नकली हुए। अरे चिंता ना करो, असलिए होई तहार बियाह, काहे नकली होई? लड़की के भाई दोनों हाथ लगाए के थारा ऐसे पकड़े रहे हो। पांच रकम के फल धरा है दुल्हा राम। फलदान तहार चढ़ जात है, ओकरे बाद में बियाह होई, 6 महीना बाद गमन। हाय ले बाप, इतना बला जुलुम ना तलो हमले ऊपर। इतने दिन थे वही इंतजार तलत रहन, ललती देह त थोला लहा। थदिये में विदाई, वही भाते भात होई। अरे हे पंडित जी, अरे ऐसन कुछ करो कि बिहवे में बिटिया विदा होई के चली आवे। हाँ, सही हमार भयवा कहत है, यही भाते भात कह दियो। बर पक्ष के लोग लड़के का नाम बताओ और वधू पक्ष के भाई मन के अपने बहिन का नाम बताओ। अलिया हमार नाव है भीमाल और हमार हुए वाली मेहरारू का नाव है मुतुला, मुतुला, मुतुला। हे भैया, केउ जने लड़किया का नाम बताओ हो, ये तो मुतुला मुतुला करत हैं। अरे लड़की के भाई नाम बताइए अपनी बहन का। पंडित जी, हमरे बहिन का नाम है मुटुरा। और लड़के का नाम है भीम्मड़। अरे पंडित जी, हम दखिनहा का जेठानी, हमार भाई हुआ भीम्मड़वा। अरे, अब फलदान चढ़ावे आई, इतना नहीं जानत तहार भाई हुआ। एक चीज है वधू पक्ष का लड़की का भाई, कम से कम पांच जने आए होते फलदानी में। अरे, आप नाई जानते हो, कुल बड़ी बड़ी समस्या है। भाजी पारे के डर रहा, बहिनिया के हमरे पांच छह बियाह उछठा। अब की है प्लान बनाई गए रहा कि अपने चलो फलदान दे के चलाओ। और कौन कही इतना अमीर नाई है, सोठे भोठे राम भरोसे। अले देथ लद्दन तेथ पद्दन धोली देथा, हम हई वैथा नहू हाँ। तो भैया, ई बताओ, आपका बहिनिया ज्यादा तुतला थी? अलिया पंडित जी, तू दुनिया त बयम्मल तले बात्यो। ई तुलताव पूछत बात्यो, इहे तुलतहूँ पूछी जात है। पंडित हो, पंडित ते लाही लहो, मंतल पढ़ो, फलदान तलहाओ, दल्दी बियाहे दिन धलो, दुल्हिन आवे। हे अब बाऊ, ऐसन दुल्हा पहली बार देखन, बहुत जल्दी आना हो। अरे पंडित जी, नहले पर दहला है। हे अजीत जी, अरे हमरे भावा का फलदान आज चढ़त है, दुइटवा का गाय लियो सब है। गाय थपुरियाओ। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, हमरे भीमड़वा कै जुअड़ी अमर रहे। ओम जय जगदीश हरे। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, तोहरे भीमड़वा कै जुअड़ी अमर रहे। ओम जय जगदीश हरे। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। 33 करोड़ देवताय नमः। अले ई 33 तलुअल देवता होता त नाव ना लियो। बला टाइम लदाए देबो पंडित जी। मेहलालुआ त ताली ला इंतदाल पंडित जी, तब पूला होइहैं मंतलवा तुहाल पंडित जी। ऐसन फलदान तो बाऊ जीवन में पहली बार देखेन हो। ये बाऊ देखबो नाई जब तोहरे ही गाँव पैदा भा, हाँ, ऐसन ऐसन मनई। तुतलात है सार। हे, हे, ताव तो हो, ताव तो हो, दोले तो हो। जमन सुने हो तौने कहे ना। इतना ना पंडित दबनिया थमाल तब बोलो, नहीं पता ये दे बहुत आते ही। अरे हो देखो हो। हे मर्दे, पहली बार तोहरे गाँव में इतना जलील भैन, ऊपर से हंसतो हो। किरण के बियाह में पंडित बनाए दे रहे हो मर्दे। हे पंडितऊ, औतात में लहो, बहुत हंसत हो हमरे ऊपर तू। अरे चुपाई मार लियो हो। अले तू थना चुपाई मारब, थलते पानी होत है ये। ये तो काव करबो? हाल दाल ही उठालब। अरे हे, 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 भीमड़वा रे बौराए ना रे, गौवा में हंसी हंसाई होई जाई। अले अब ताहे दौन हो दीदी, एन्हा मार डालब थालता। अरे मार डरबो तो तहार बियाह कैसे होई हो? मने जब तू पंडितक मार देबो तो तहार बियाहवा के कराई? तो ताहे हम्मे तहे हतलहा। न जनी सार कहाँ से हकलहा पतलहा दुल्हा मिल गए। ये ननो सारन के बियाह कराव परत है। सार अपनो हकलहा मेहररुओ हकलही। अले हे पंडित जी भले हतलहा है, कनवा बहुत बला है। अलिया पतली त आइथ त हाल तनवा आइथ दिया। अरे बज्जर पर मर दिया, अभी गाँव में हम कटवा नहीं डारब। दौड़ो हो। अरे हे भीमड़ हे, ई का करत हो? हमारो दादा, हिरे मोरी मैया, ऐसन नाई भय रहा। आ दादा, हमरे गाँव में ऐसन नाई भय रहा फुराए। हे छोड़ दो हो। अरे हे छोड़ दो, नाई हम फलदनिया लौटा ले जाब। अरे जाओ बाऊ, पकड़ के कनवे गरमाई दीस ऐसन लड़का। अलिया थवाल आई दे फलदान लौटावे के, हम तो दिलाई देन कि हमार फलदनिया लौटी जाई। नाई तो आज पतली त तहल तान उठाल ली, हमले हाथे में आई दे तहल तान। आ होई बाऊ, भागो जाए दो हम्मे। हे, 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 पंडित, तहाँ तले हो? अरे जहाँ के रहन तहाँ चलन और कहाँ? ले लूती तो हमार बियाहवा थे तलाई। ये मने कौनो धरता खाए रहन तोहार बियाह करावे करती हमार जनम भय रहा खाली। हवाल हकलहा पकलहक। ये दीदी, ये ले लुअत लिए, लुअत लिए, लुअत लिए पंडित ता। अरे का रुआ की तू ड्रामा कइ दिहो? हाँ मनिए, दादा नु अखेम तहार बियाह हुआ तरह, होए देते हो। वहाँ कुल लिखला है ना हुए। अरे आवा जा, आवा जा पंडित जी, हमरे लोग के कहे पे मानी जावा जाए। अनाही बाऊ काम भरे के मंत्र पढ़ दिए रहन, वही काम चला ले, हम जाइत अपने राही। दाई दो था लेता, ताम भले के मंत्र पढ़ दिए लहा। और तोहो थुत्थे निलहू, तोहले दूनो दने तमाथा देत हतल हो नहीं। अलिया दाँव त हुओ ना पतिदाल हुओ। अरे तो का करी मर्दे, तोहरे नाते पंडित का चढ़ी बैठी का? हाँ मने बताओ, सब है इनके घत होई जाए। अरे ई बड़ा भागा है। मने बिटियावा के भाईवा का सोचत होई बेचारा? अरे हम कुछ नाई सोचित है, जस पसु तस बन्हना। अले वही तात होती है, वही तो मने मन थुत हांती हमले बहिनी ब्याह होई जात है।